ये कहा था, जब टिकट पड़ौना दिए, पैसे ले ले, कौन दिक्कत है? ई बतावा, सुना पहले, ई बतावा, तू बच्चा देता? तू बच्चा देता? यार, हमरे सुने में हम का, तू बच्चा देता? अरे यार, भाई बा, हम एक मिनट। जब तू ना देते, पड़वा कहाँ से दे? पड़वा? कहाँ नहीं, कहाँ से दे? माँ, बात सुना यार, पहले हम कहे पड़वा बेचे वाली बात करता है यार, बात करता तू सबे। भैया ले ले पैसा यार। चला ठीक। इनका जाके बाप पट्टी कराओ, इनका बेचारू हाय हाय करता है तो ठीक है, जा, जा, हमार बिहान फिर तोरे घरे उबे हम। हाँ, घरे आ बिहान, तोरे मुँह फेंक दे पैसा यार। देखी कि नहीं तोरे तो हुआ। जा। चलो ठीक है, जा। अरे राम हो, बताओ ले, गोड़ कट गया है हमार, कौनो सहारा दे वाली ना है। इतनी देर से बुलाओ तो कहाँ गए रे? अरे लियाए चल दवइया की पट्टिया कराए दे। इतनी देर से चिल्लात ही, हरामजादी सुनबे नहीं करत। आज जान ल्या, का बताई, समय गिरत तो ऐसे न के पूछत ना भैया। सुनान रे। का जानी का बरबरात रहत हैं जब देखा तब। अरे दवइया खतम होइ गया, लिया के चलबू कि नाय? अबे हम आपन रील बनवत, दवाई सवाई हम जाब ना, इनका दवाई दवाई लागा है। उसे ओलरा रहा, परे, कहाँ कहाँ रत कहीं। हरामजादी सुनत ना। बड़ा पिरात है भैया। बबुओ का जनी कहाँ चला गा, हाँ? केहू सुने वाला ना है। का भा बेटवा? अरे बाबू, बहुत पिरात है, ओका एक ठौरे कहत है, हरामजादी के सुनत ना है, दवाइयो लिया ना जाती है। गए ना है? कहाँ गए? क्या बताई, कहाँ बा? अबे घर में घुसरी होए और कहाँ होए? ए दुलहिन, दुलहिन, कहाँ बाटू? का बात है? अरे हियाँ आओ तो बताई, का करती है घर में? का बा, रील बनवत रहे। रील बनवती है, देखती है, एक जने रील बनाए हैं, तू घरे में रील बनवा, गोड़ हाथ काटे बैठा है। इनका लइ जा दवाई के देखाए ला, पट्टी उट्टी करा लावा। हाँ। जानबूझ के गोड़ हाथ काटे रहे, तनका रोज दवाई के लिए आई जात रहा। इतनी देर से चिल्लात है बाबू, सुनिस नाय। हरामजादी दिमाग खराब कइ दे है। आज हमार समय गिरी है, बनाई दे गोड़ सही होइ जाए दे, हम इनका बताइत है। तो तोहार है सुनत, तो हमार का सुनिए? जा टमटम कइ ले, लिया जा इनका डॉक्टर के देखा, पट्टी उट्टी बदलवा आवा इनके। नाहीं होइए, हम सगा नहीं से पाउँगे। गोड़ हाथ और कटाई परे और परेशान होबे, तो और चल, लिया के चल। चल, ठीक है। इतनी देर से कहा था, सुनान ना है। अंकित के टमटम कइ ले लिया, चला जा पारस डॉक्टर खिया। अब पट्टी इनका बदलवा जा। जा। तई पकड़े रहा ढंग से। पकड़े ही तो। देखत बाटू, अबे तक कमाई खियावत रहे है, तो नाही, अब आज हमरे गोड़े में होइ गया है, तो तोहार वाह, टमटम खड़ा है। हाँ। चला बैठाई दी और चला जा दवाई के। हरामजादो नौटंकी जिन करा, अगर ना लियाई जाए, खुद जिन लियाई जाए, हम कैसे अकेले जाबे? कैसे जाई जात है? जब गोड़वा सही होत तो तोका कहित। अच्छा, चलो ठीक है। चला ठीक है। तो हाँ, सब हम मस्ती झारित, काहे परेशानी है? ओए, ओए, ओए। का भा भाईवा? कहा तई भाई, ई दवाई के जाए के रहा है। हाँ। और तई लियाए चला भाई। लिया चलब। खर्चा लागे। अरे भैया, जौन भाड़ा हो, भाड़ा दे बाबू। कहाँ चलक बा? अरे, वहीं अगुआ जाएगा, डॉक्टर दुकनिया भा चोट लाग गया है, पट्टी बनावे का है। 500 रुपया लागे। अरे भाई, 500 रुपया इतनी दूर के भाड़ा बनत है, काहे लूटत है? कहाँ लूटत है भाई? अरे, यही इतनी करवे है, कौन वो लंदन में है? अरे भौजी, जानत ही निचकहरवा बा, डॉक्टर के यहाँ जाए नंबर लगा के पड़त है। कहा तई भाई? हाँ भाई बा। अरे कुछ कम कइ दे बाबू। चला, कमीशन काट के 450 दे दे, हाँ। देखा, साढ़े चार और सुना मिले, 50 रुपया देब, अगर चलत हुआ तो लिए चल। ए यार भाई, तो पूरा बजारे गिरा दे, हाँ। अरे, जौन उचित भाड़ा हो, तब तोका 30 रुपया ज्यादा देत ही यार। ठीक है, ठीक है, बैठा, लेकिन वहाँ कंडक्टर चलाए 50 रुपया में। ए भाई, पता चला उल्टा दिए, और कंडक्टर फंडक्टर ना, तू ही चलावा। एक वो लेवैया है, गोड़ हाथ है। का यार भाईवा, 50 रुपया में अपन जिंदगी बचावा चाहता है? भाटा हरे भरे कहाँ हंडी ली समरे इनसे। तो ई सस्ते वाले में सिखाई थी गदेलन का हम, महंगे वाले में ना सिखा पाई। ठीक है, कौनो बात बहुत फिर जाने रहे। हाँ, बैठा, बैठा। 50 रुपया दे हैं, का हम जरा चलाई। अरे ना। अरे हंडिल, हैं? तू ससुर बैठा रहा था, कब सीखबे? ऐसा मौका, सुनहरा मौका में तू सीखा करा। चली? चला। चली भाईवा? चला। अरे चला यार। जल्दी जल्दी चला यार। अरे भाईवा, डंडा ना करा, ठीक बा? नहीं खड़ी कर दे अभी, नहीं, जावा पैदल। ठीक बा कि नहीं? यार बाबू, यही बिना हम तोका कहे 50 ले लिया। हाँ, तो चलता ही, चला था हमका। अरे यार भाईवा। हाँ भाईवा। बड़ी भूख लाग गया है यार। हाँ, भूख हमरो लागा है, लेकिन मेरे पास पैसवा ना है। दे तेरी मनई की, का कमाना दिन से? अरे का बताई यार। जैसे कि टिकिया, फुल्की, चाउमीन, बर्गर, फिंगर, रोल, अंचा पंचा। अरे ढेर गिनावा जिन, बताओ तो यार, पैसवा ना आया है। ले, बतावा नहीं, तू परदेस में तोहरे लगे ना आया है यार। हम तो पढ़त लिखत बाटे, हम का कमात है क्या? कमात तो तू है। ये बताओ भाईवा, जौन से पैसा कमाना का कढ़ाया? अरे भाईवा का बताई, वो यार आज एक डेढ़ दो लाख रुपया दे दीन है। वो टमटम निकरवाए लेहन, अपना आराम से मौज करता हाँ, और वहाँ पैसो ना लौटाएन यार। पैसा ना लौटाएन, ठीक है। कौन मांगे है पैसा? मांगे तो यार दिखाबे ना करतेन, फोनो ना उठौतेन। अरे यार भाईवा, वो तो रोज ऐसे सवारी ले जाते हैं, सवारी। चले यार। हमका बताया हो तो हमका दे यार, हमसे के वो सांस ले है। नहीं बताया ना यार। काहे ना बताया है? बतावा, कब देहा है? अरे होइए, ढेर दिन होइए यार। तो 2 साल। 2 साल होइए। बताओ, 2 साल आज हमको बतावा था, रोज ही जाते हैं, रोज। जहरमी करत हन, बोलत बतियात हन। चला ठीक है, अबकी मिलिए बताया। हमसे बुलावटा पर कहूँ से कहो, कहीं से ना तो भाई पैसा ले बाटे हम। अरे यार, अब का बताई? अबकी हमके जमीन दिखाने, तोका हम बतउबे। ठीक, ठीक है भाई। तोका बतउबे, तो फिर आ जाए तुरंत। हाँ, ठीक है, ठीक, तुरंत हमसे मिले फिर। जा। अच्छा, सुनो, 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 सुनो। एक काम करा, जाओ आज ही, यहीं बैठा रहा। अबे सबेर होते बाटे। हाँ। हैं? अबहिन लौंडा जाए ही। कै बजे, देख कै बजे बाटे? अरे, अबे कितना बजे? बस, 8:30 बजे बा। हाँ। हैं? मैं 10 मिनट में जाए। अगर देखा कि तुरंत है, तुरंत को रोका बजे। चला, ठीक है। हैं? आज ये ताड़ा इंतजार करा। ठीक है। इंतजार करा, बताइए आज इनका हम। चलो भाई। गोड़ दूंगा, समकिया ही देबे। या तो पैसा दे, या तो घर गिरवी रखें। सही कहा था, सही कहा। टमटम ना लेंगे? ना, ना, बिल्कुल टमटम हाँ। का करबे लेके? का करबे लेके? घर भी गिरवी रख लीजिए इनके। ठीक है, ठीक। बताइए ससुर का। मिले तो। वाह। हाँ यार, हाँ, दिखाने तो। आओ, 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 चला, चला। आओ, चल, आओ, चल, चला, चला, चला। अरे ड्राइवर, देख के चला हो। चल भाई यार। अरे तैं रुका, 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 रुका। का बा भाईवा? ब्रेकर ना हो तो हम जानते भाई रुकबो ना करते हैं यार राजू नहीं के। का भा, बैठबा का, बैठा? का चल गया? बैठब नहीं, बताओ पैसो हमार कब देबे? पैसो भाई, पढ़िया कोराव दिया जाए दे। यार, ए, ए भाई, ए। नहीं, इनका उतारा पहले, बंद करा, चाबी बंद करा, चल नीचे आओ पहले। ई कौन जबरदस्ती यार, यार, जबरदस्ती का यार, 2 साल से पैसा ले ले है, बताओ, बताओ, देते ना आया। एमो सुना? हाँ। मेहरारू ला होता ना, होता जूता, जूता तो मारी था। अरे यार, पैसा वाली बात यहाँ चलावत आई, दे दे भाई, जैसे किस्त जमा कर दे, उसे दे दे तो आ सकेगा ना। ए भाई, अब तू अपने घरे जा, अपने घरे जा, इनका यार, हम हमार समाज सवारी ही नहीं आ जाती, पट्टी बनावा निकल यार। ये है ना, यहाँ रुपया हमारे लाग गया है, हमारे भाग लाग गया है। सुना, तोहार रुपया लाग गया है, ठीक है, अब भाई हमका छोड़ के आवे दे, एकरे बाद तू इनका चाहे मारे, चाहे काटे। ठीक है, पैसा मा देवा दे, लग जा। पैसा लाई ला, बता दे, माँ पड़िया कोरावत है, बिया दे दे पैसा। अरे बाप, पड़िया कोरावत हम देखी हम। सुना भाई, तू सब लड़ा और चाहे कटा। सुना पहले हमरो बतिया भाईवा, लड़ाई कटे वाली बात नहीं बाटे। अभी माना अगर तू के पैसा उधार दिए होते, मान लो तू के पैसा उधार दिए होते, तो का करते? तू का करते बताओ, का करते? तो हाय बतिया सही बा, माँ तबीयत खराब है, जा दे बाबू, अरे कल आपन समझौता करा ले, हाँ, ले ले आपन। ठीक है भाई, कोनो बात नहीं, हम ना रोकत ही, मैं पैसे दिवा दे। अरे यार, पैसा, पैसा करे यार, बिहान पैसा फेंक देते रहे मुँह पे यार। अब वही, भाईवा, हमका वही देवा भाई। ये बा, हम देवाए न पाउब, दोनों जने अपन लड़ा बतला। तो यार, हमें पैसेंजर से काहे बात करता है? हमसे ही बात करा ना, भियान का भी पैसा लइ ल्या यार। उमर में बड़ा हाँ, गाँव के हैं, काहे के चिन्हत ना बाटे का इनका? गाँव के हैं, पैसा लइ ल्या, पैसा देता है, लइ ल्या फिर ना। कहा तो बात करता है यार, ना एक दिन में तो आप खिया दे, भियान ल्या पैसा। फिर कब देबे? 2 साल से ये करत हा तू, 2 साल से। भियान लइ ल्या, लावा स्टाम्प पेपर पे लिख दी यार। बात करता तो सबे। ए मोर सुना। हाँ। ये कहा था, जब टिकट पड़ौना दिए, पैसा ले ला, कौन दिक्कत है? ये बतावा, सुना पहले, ये बतावा, तू बच्चा देता? तू बच्चा देता? यार, हमरे सुने में हम का, तू बच्चा देता? अरे यार, भाई बा, हम एक मिनट, जब तू ना देते, पड़वा कहाँ से दे? पड़वा? कहाँ नहीं, कहाँ से दे? माँ, बात सुना यार, पहले हम कहे पड़वा बेचे वाली बात करता है यार, बात करता तू सबे। भियान ला ले पैसा यार। चला ठीक। इनका जाके बाप पट्टी कराओ, इनका बेचारू हाय हाय करता है तो सही ठीक है, जा, जा, हमार भियान, फिर तोरे घरे ऊपर हम। हाँ, घरे आ भियान, तोरे मुँह फेंक दे पैसा यार। ए, मुँह सुना। हाँ। कल फिर तोरे घरे ऊपर हम। ठीक है यार, आ जा भियान, तो का तोरे मुँह पैसा फेंक दे यार। ठीक है, चला। तुसे भरे चौराहा भी बेइज्जती करावत जात है। चला भाई, चला। चला, जा। ठीक है, जा। बैठो। मारे हाँ, चौराहे चौराहे बेइज्जती करते हैं से। आओ। का बा? यानी कि 500 भड़वा ही बिना मांगत रहा, कर्जा खाए खाए हम सवारी को परेशान करत है। अरे यार भाईवा, 4-5 लाख रुपया कर्जा होइ गया बा, तो उसी से वैसे ना ले, तो कहाँ से अपने घरे से भरबे का? यार, रात की चोरी करा करा। रात कहीं चोरी करा करा। चुम्मा के बैठा रहा ना, उतार दे, जान ले। ज्यादा कचकचावे ना, ठिकाए ना, इज्जत से लेके चला, तई देर से बैठा है यार, तू इज्जत समझे का? ठिकाए ना। ज्यादा बोलबा, लड़ा दे, तू चला जाबे, हमहू चला जा।